ना देबू? नाही, ना देब दीदी, भैंस ना। भैया कहे हन मैं भैंस दा। भैया कहाँ चाहे भौजी कहाँ, हम देखा ना देब, बता देत हई। ना देबू तो हम तोहार कुछ ना लेब, ना साड़ी लेब, ना पैसा लेब, ना कौड़ी लेब, हम जात है कब। हाँ भाई, जवन कहे हा, जैसे कहे हा, वैसे खरीदे है हम। हाँ, अरे तू बाप होई के इतना अथुआ करत हा, त हमहू त महतारी है। आई हम बिटियन बिदाई ना कइ पाई? गए है बाजार से साड़ी ली आए है, एक्कै किसिम सबके लिए आए है, एक्कै दाम के लिए आए है, डिजाइन एक्कै, खाली कलर अलग अलग बदला बाटे। वैसे जवन अब दुनो बिटियन का, वैसे नंदियो का। हाँ, और एक्कै दाम का, जितना पैसा भेजे रहा और कहे रहा कि एक्कौ बचाओ जिन साड़ी ले लूहू, हम ले ले हई। हाँ, तैयारी करत है बिदाई के भाई, लड़की पड़की हईन। जवन है कि राखी पाती बांधे रहिन, अब रुकत नाहिन, कहत हईन जाबै। हम कहे रुका बिटिया, आई दुइ चार दिन, त कहत हईन नाही माई ना रुकबै। त हम कहे ना रुकबू बहिनी, त आपन आपन जवन है कि ले ले जा साड़ी कपड़ा, पहिर ओढ़ ले जा बर बिदाई, आपन जा और का करबै। हाँ, आए बढ़िया न हौ और का सड़िया घटिया बाटे, तो हौ कंचोदऊ चला जाबा लंदन, तो वहाँ से पिंगल छटबा। रहता हइया ना एक्कौ साल बहिनी बिटिया के बिदाई करे बदे, और फरमाइश मरबा एक से एक। उहीं से भेज देवा करा, आई पार्सल कइ देवा करा। हाँ, हमरे खरीदे के सहूर ना है, बुढ़ाई बीत गए, हमरे खरीदे के सहूर ना हो, तोहरे बड़ा खरीदे के सहूर हो। भगवान पता नहीं कहाँ से तोहरे साथे हमार बियाह करा देहन। अबे दीदियो के बिदाई करे के बाटे। हाँ, अबे दीदी, लड़किन के बिदा कइ ले, तब दीदियो के बिदाई करी। दुल्हन। चला, अच्छा, हाँ, हाँ, दीदी, ठीक बा, रखा, कइ देबै। फोन रहल का? हाँ, भैया तोहर बहुत अंग्रेजी छाँटत हन। का भयल? आए, कहत हन जवन हो कि बिदाई बढ़िया से करू, बहिनी के या बिटिया न के, साड़ी धोती जवन हो सस्ती जिन दू, एतने दू, फलान दू, ढेकान दू, ये कहत है, कहत हन तोहरे खरीदे ना आवत, पैसा कुरे देबू ले जाए के, और सामान बढ़िया ना पैबू, उहे के कंचोदऊ जाए के अपना बस जइहे लंदन, और जवन हो फरमाइश में ही एक से एक, जानू? अच्छा, भैया कैसे जिन कहा दुल्हन? कहब ना, उहे कहा नाई बाटे, देखनी कैसे जिंदगी भर जवन हो कि दुबई अरब कमानेन, एखे लुगरी देहन देहन और तो कुल बिदे हकतई रहि गए। जवन कही त कहिहैं कि का करबू अब तू बुढ़ाई दैया, अब भाई हम बुढ़ाई गए, हमरे कौनो चीज के शौक नाई बाटे। चली खाली भैंस करी, गोरू करी, बनाई, खियाई, अपना जवन हो मजा मारे उहाँ। त उहे कहत रहे दीदी बिदैया बदे लड़की नाई मानत हन, त हमके बहिनी जवन हो कि चली जा, जब ना मनबू भाई, तोहार सब घर दुआर बाटे है। हाँ, तब का, तब। देखा दुल्हन, अपने सबके घरे का चिंता होइ गयल है, हाँ, सही कहत हऊ दीदी। जब ले लड़की रहत हिन, तब ले रहत, बिट्टी का विदा कर दो। अब हम दो चार छह दिना रहब। अच्छा दीदी, रहबू? हाँ, अब दो चार छह दिना हम रहब। अच्छा, और अच्छा। उनके भाई अकतार हिन, उनके विदा कर दो। लड़की है अपने बिटिया बिटार अपने घर दुआरे जइहें। हाँ दीदी, सही है कहू। अब भाई वो सब जानत हऊ, जवन हो कि घर थउक नाई भाई बाटिन। हाँ। लड़को रह भाई, छोट छोट लड़किया बच्चा सासू ससुरे के ऊपर बाटिन। और रही बात तोहार, तो तोहरे पतोह आइ गइन दू दू ठे। तो दू दू ठे पतोह। हाँ दीदी, तू रह सकत हू। हाँ। रह ले दीदी, दू चार दिन का, महीना पनरहिया तू रह ले, कवन दिक्कत बाटे? अरे भैया से जवन है कहत, भैया के तोहरे बोलाई देई। अरे रह ले संगे संगे। दुल्हन, तू मजाक करे लू। अरे मजाक का करते? राजा जी तोहार बठबैन के हन, जब हम कहा तो बोलाई देई, बोलाई देई। बहुत हम लहावत हूँ, हम कहिला छोट आए, एखे ननद हौ, जेठ बड़ी, अब का करी, छोट है, मजाक न करी। अब रहते तोहार जवन है कि सैयद कुछ करतन। अरे खातिर भाव ऊ करतन ना, सुना। अरे मुहवा पे डाली के चदरिया लहरिया लूटाए राजा, मुहवा पे डाली के चदरिया लहरिया लूटाए राजा। तब न लहरिया लूटतू, अब हमसे का लूटबू? चला भैया, का मैं गरियावत रहनी दुल्हन। कह दू अपने भैया से, का करिहे तोहार भैया? हाँ। बड़ा तोहार भैया जौन है कि अब हमहू कहा लगब, तोह तो लाबू कहा। कहा तू कही ना, हम कहाँ कहा था एक दिन कहा। तू कहा ना अपने भैया के तोह चल जा, चल गेलू ककरा चली आओ, तो हम भैया के रह गए होइत अपने। अच्छा, इहे कहवैया रहू है? रह जा, हम अब बस चली जाई। अरे नाही चलो तब। हाँ, तब का? आल है, उबियाल है, तनी अब वहाँ से तब बनैबू, खियैबू, तनी सेवा टहल करबू। अब चल जाओ तो हम अकेले ही का करब, पगलन के दीदी, रहा तू, हम कहाँ कहत है जिन रहा। आए, हम तो ओसौ ना करी बहिनी, हा, एके खजनुआ खजनुआ बउ बाटेन। अरे बाप रे बाप, अगर हम वैसन करित बहिनी, तब तो हमार मनई परानी हमें काट के फेंक देतेन। अब आई सब पैसा भेज देहिए त कहीं ऐसन साड़ी ले ले, वैसन साड़ी ले ले, एक्को रुपया ओमे से बचाए के जिन लियाए। हमरे बहिनी के जेतना देहे, ओतना बिटिया के देहे, जेतना बहिनी के देहे, ओतना बिटिया के देहे। फोने फोन, फोने फोन कइके पूछत हन। अब बहिनी ओनकर बाटिन, जैसन बाटिन बहिनी, कौने घरे का आई बाटिन दीदी, ह खजनुआ बा। लड़किया नंदियन जैसे बहिनी नंदियन अइहैं न, अगोरत रहे नंदियन अब आवे बहिनी, और घरन में ताला कुंजी मार के उहे रसोइया का आटा पिसान दुई एक बेला भर एक धई दे, और बहिनी चल दे, जानू। कहे कि नैहरे, कहे अपन पोहा खा, हमहू जात है, जानू। न तो एको बेला बनाए, न खियाए, जैसे ननद दुआरे पहुँचिए बहिनी, वैसे जवन है कुल चली जाए। और चली जाए, ननद रोए गाय के अपन आरी परोसे जवन बान्हे रहत है राखी पाती बहिनी। हमहू तो कभो कभो जब आवत हिन बान्हे त, ऐसा त केहू बटबन किहा, त आवत हिन बान्हे त हल्लुक पातर जब रहत साड़ी लुग्गा ओनहु के दे देइत है, ना साड़ी रहत त 200-400-500 नगद दे देइत है। ऐसे ऐसे सब दे देत बहिनी, अपन चल जाथिन। बाकी उ रड़वा कभौ एको साल राखी के उन्ने बर बिदाई करत ना, जानू। नाहीं बहिनी, हमार त भैया लाखों में तब तू हमरे भैया के कहे में हऊ, उतना भैया हिरकाए रहत न त। हाँ, सही कहत हऊ। भैया तोहार हिरकाए रहत हन, तोहार भैया दहिजरू के नाती ना बहुत आगे हन। हे दुल्हन, काहे गरियावत हमरे भैया के? हाँ, गरियाई ना दीदी, बहुत जीव जरावत हन हमार, जानू ही ना। अब तोसे कहा न केसे कहा। अब तोहरे ऊपर बिटिया छोड़े हन, तोहरे ऊपर बहिन छोड़े हन, तोहरे ऊपर नात हित रिश्तेदार छोड़े हन। अब तोहई बाटू केकरे ऊपर छोड़े? अब देखा बात आए कहत हई, हे देखा गौने दोंगे आए तब्बे हम कहे, हे हो हमें एक ठे झुलनी खरीद देता, हमें एक ठे झुलनी दिया देता पहिरब, हमरे बड़ा अच्छा लागत है, देखित सब पहिरत है। चला आज बनवाए देब, बिहान बनवाए देब, जब झगड़ा करेंगे त फुसलावे। जब कमाए तब बनवाए देब, तोहे पैसा भेजब अलगे से, तोहे पैसा जब से गन उनके पैसा में धुआं फूटा बा। बिटिया बिना होए, बेटवा बिना होए, बहिनी बिना होए, नाते बिना होए, हिते बिना होए, बहिनी हमरे बिना बज्जर पड़ जाए। कहे का, अब कहथन का करबू, जानू? तीन पाँच पढ़ावत पढ़ावत आज बीसन साल होए, अब कहथन कि अब का करबू? ए दुलहिन हो, देखा जब नाई नोखर नाई कइ पाऊ ने, तब तो तोहरे ऊपर पूरा मलकाना ओढ़ाए देले हन। अब चाहे तू आपन सबके नात रिश्तेदार दा देखा, चाहे अपने के बनवा, तो अपने के तू बनवाई न पइबू। का बनवाई दीदी? रिश्तेदार में बिटिया बेटवा में परेशान रहबू। अब उहे कि देखा, तो आग जिन लगावा दुलहिन, ना देखा, भैया कमाइहे तो जीव जरे दीदी, हम देखा उहे कहा नाई बाटे, भूल गए भाव बझन, भूल गए चौकड़ी, जानू, तीन चीज याद बाटे, नून, तेल, लकड़ी। अब जब जिम्मेदारी ओढ़ाए के अपना चला गन उहाँ रंडीबाजी करे, जानू। हाँ, यहाँ से जीव जरा कहत है दीदी, हे देखा, 15,000 भेज देहन, 15,000 में भेज देहन कि 2-2 हजार रुपया बिदाई दे दू, 2,000 बहिनी के दे दू, 2,000 बड़की बिट्टी के, 2,000 छोटकी बिट्टी के, आ छोटकी के पायल टूट गया हो पहिरे वाला, जानू। त कहत रहे कि हे माई, पायलवा हमार ना बदलाए, त सुन लेहन, कहतन काउ कहत बाटे, त हम कहे ओकर पायल टूटा बाटे, बदले के कहत रही है। कहे बदल दे, हम आगे पीछे पैसा देब। त कहा अब बिटिया इहाँ आए बाटे त पायल बदले उ पैसा दे तब उ पायल पहिरे, तू ना बदल सकत हऊ। तब पैसा भेजत है, वही में ओकर पायल बदल दहू, ओके पायल दियाए दहू, और बड़की जवन ले ओके दे दहू, बहिन जवन ले ओके दे दहू। जानू, अच्छा बतावा, इतना महंगाई के जमाना में दीदी, पायल एक ठे ले जाबू हल्लुक पातर बहिनी, उहो 5,000 का, हल्लुक से हल्लुक, जानू। और साड़ी जब तू 2-2 हजार के एक ठे साड़ी बताई दे है कि 2,000-2,500 के नीचे साड़ी जिन खरीदू, अगर 2,500 के साड़ी एक ठे खरीदत है, तो 25 दूनी 50, 5,000 होइगी तोहार ऐसे। हाँ। 7,500 होई खाली साड़ी में। हाँ। 2-2 हजार बिदाई पकड़ ले। हाँ। 6,000 होई गया। हाँ। 11-12 हजार ऐसे होई गया। हाँ, 11-12 हजार होई गया। तो तू उनकर सोचे जा पहिले, देत केतना है ना, लंबा चौड़ा काम केतना हमें बतावत है। आखिर बतावा हम कहाँ से करी, जवन दुइ चार पैसा लगे रहत उहो लगाए के कई देत है, जानू। वो सोचत हन भैया जवन रखे होई, हाँ। चोराए पचराए के अपन उहो लगा जना, एक पैसा मतलब लोगे ना रहा है। उहे बतिया है ना, त उहे कुल बात बा, यही से उनके ऊपर गुस्सा लागत है बहुत, जानू कि ना। का कही दुलहिन, आपन दुख कहाए लगब ना, त तू सोचबू कि दीदी तोहरे ऊपर का पड़ा, तू कैसे बिताऊ। बाकी हम कभऊ दुख आपन नाई कहे, कहे कि है कहब त हमार भौजी के सबके गाँव पुर कह दे, ताना मारे। तो हमार भैया तोहे एतना देथन, आ तोहार नंदोई का कही, 1 रुपया कभऊ नाई देहे रह। सेनुरे टिकुरे के मांगन त कहे माई दे, आ जब माई कही ना, माई कहा फलनवा के ले है, हा ढेकनवा के ले। हम आपन दुलहिन जिंदगी वैसे ही गंवाई दे जानू। अब वह हमरे आँस गिरत है। ए दीदी, का आँस गिरावत हो? अब बेटउआ देत हन कि ना देत हन? अब बेटउआ त जानता हो बहिनी, देइहैं त, अब दुलहिन हो गल हन, जानत हो, आपन न देइहैं त उनहु फूला उतरा ले लगिहैं। अब भाई मनई के जोर से और लड़कन के जोर से पेटवा खाए मिलत है ना? हाँ दुलहिन, पेटवा त खाए के तब मिलत है। कवन चिंता करे हऊ? तोहू बाटू, हाय हाय जिन करा करा, जैसे करा करा वैसे करा करा। जब करा करा त तोहू देखा ताका करा, नहीं गोड़ झुला के बैठ दूनो बेला खावा करा। रही बात साड़ी लुग्गा का, अरे अइबू राखी पाती के, त जवन तोहे 2500 के एक ठे देइत है, तवन कहबू दुइ चार ठे दे देब, साल भर रगड़ के पहिरू, फिर जवन हो कहबू जाबू फिर खरीद देबै। तोहू गजब बतियात हऊ। अब टिकुली सेनुर तोहे एक दा खरीद देब, खुदई सालन चले। अरे अब त नाई दुलहिन, अब नाई समय बेला, पहिले वाला बनावत जब नई नोखर तब का बनावत। हेलो, हेलो, हेलो। तब कहाँ जब पहिले वाला कहत हऊ, पहिले वाला का हम कम गाछे है का? तब त तू भुलाई गऊ का, माई संग संग टिबिर्रा बोलत रहू है। अब भैया तोहार का का करत रहे न, दिन भर बैठ के ताश खेले इहाँ उहाँ, आवे जवन हो संझा के त उल्टे मरबो गरिएबो करे, खाना दे रे, खाना दे रे। जब कुछ घर में रहबे न करत, बनाई का, हैं? ओह दुलहिन, अबे तोहरे याद हौ का? हाँ, नाही दीदी, हमरे भुलाए जाए, हम पागल है ना, हम 5 साल के रहे तब बियाह के आई रहे हैं, त हमरे भुलाए ना जाए। हम कहे अब दुलहिन खात पियत ही भाई, भुलाए गई है उ दिन। ए दीदी, देखा, केतनो खाए के मिल जाए, केतनो पहिरे के मिल जाए, जवन ऊपर परा रहत ना, उ बात आए खियाल होइ जात है, दिन आए याद होइ जात है। हाँ, जानू, त जवन भीजा बाटे ऊपर का भुलाए जाए बहिनी? नाही दुलहिन, भुला भले तू घी में बूड़ी रहबू, लेकिन जब बतियाए तोहरे खियाल होइ जाए। हाँ, हाँ, जानू? याद होई त हो दुलहिन। उहे तोहार भैया रहन, खियाल कइले कैसन रहन, और तोहार माई कैसन रहिन है। ज्यादा माई एक्कै दाई रोटिये तउआ जरी रही, पूरा गाँव लेके डोली रहिन कि ना डोली रहिन है? आ ज्यादा माई त दिमागवा कुछ मोट रहा, माई त कहे जाए दे, बिहान त ना रहबी त भौजी हमही के देखिहैं, आखिर उहे बतिया, ले माई के नहीं मऊ करे होई त पूछ। पूरा गाँव देखाइन कि देखा हमार पतोह फूहर है, ऐसन है, वैसन है, रोटी पोए के ढंग नाई बाटे, बहुत बहुत बन्ने बन्ने रोए गाए, नैहरे ओरहना परहना दिन, कैसे कैसे ये घर हम रही है तू ना जानत हऊ, तहूँ जवन बने तवन कहत सुनत रहू है तब त। अरे दुलहिन, जाब त लजात है न। अब का कहबू, अब त हमार राम का राजा ही बाटे, अब का कहबू? हाँ, ये तो चाहत रहल। अब केहू कह के निकल पाए? वह एक दाँव गुस्सा लाग हमरे, सुनत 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 थक गए। बूढ़ा आपके बरबराएन आपके, एक दिन अइबे कहेन साँझ के ताश खेल के आयन, जवन है बैठेन, खाना लियाओ रे, खाना लियाओ रे, निकरत ना रहे घरे में से। तू रहू ना, अपने घरे चली गई रहू। अब हमार बहुत जीव जरा, हमें रोज मारे पीटे रहबे करे। हम कहे कि अब एकाध दिन उपाय करब न, त आदत छोड़िहैं नहीं। उहे चूल्ही में से निकरे चैला लेके, चूल्ही में से चैला लेके निकरे, ले चैला, ले चैला, देहे चार छह चैला न, भगेन चिल्लातै के, "ई का करथे मलकिनिया, ई का करथे मलकिनिया?" हम कहे, "अब इहै करब, चाहे रहब और चाहे जाब, लेकिन अब एक एक कई के तब जाब हम।" तोहार रोज रोज का नौटंकी ना देखब हम। हम सुनत है तू भैया के चैला लेके मारे रहू। मारे न होई त इहाँ रहू न पाई, सुधरव न होतेन तोहार भैया। इहौ जान ला, तासै जुआ खेलतेन। हमरा ये सरा कि ये घरे रह गए, आ तोहार भैया सुधर गए, जानू? हम त कबो जाने आ तोहरे मुँहे सुने। जानबू का, भीतरे मारे रहे, बन्ने ओन्हे बनाए के फेचकुर फेंकत रहे। कब है? आवत है, आवत है, तैयारी होइ गई? अच्छा। हाँ बेटी। ले लू, बेसना पिसा के डिब्बो में भरे रहे, जितना मन कहे ले ला, कौड़ी पकौड़ी खाए के। यहाँ घरे के चक्की बाटे, कहो दीदी। हाँ, हाँ, तब अब उनके नाई बाटे, जो पीस पास के धरे है। ना, जौन दे दा बिटिया, तू हाँ, भर ला, आवत है, चला, निकला, जल्दी करा, जब जाए के बाटे। बाबू, माई के हाथे का जिनासी है, यह भैंस पड़िया त बियैले है। आ दुलहिन बेचे बेचे करत हिन, चलत ला कहा कि भैंसिया हम्मे दे दा। आखिर बेच दइहें, जिनासी हो जाई खतम। आ हमरी केहे रही परल त जिनसिया त रही, याद त करब कि हाँ, हमरे माई बाबू के जिनासी बा। जब देखा तबई कहा, इतना त रहा कुल तबेला जिहौले रहन, तबेला बनौले रहन, कुल बेची नौनी, खाली एक ठे छोड़ले हईन। उहौ कहत कि बेच देब, आखिर बेच दिहे, खतम हो जाए। रहनी, इतना भैंस रहनी, 15 लीटर, 10 लीटर, कवन भैंस दूध ना देत रहा। बाकी दुलहिनिया कुल बेच के खतम कइ नाइस। ए दइया पारी है राखी बनाई, हम भैंस लेब चाहे कुछ होइ जाई। भैया कहा, हम्मे भैंस दिवा दा, नहीं उहो बेच दइहें, माई बाबू के हाथे के जिनासी है, उहो खतम होइ जाई। और हमरी केहे रही त भर नाम त करब कि राखी बन्हाई, भैंस लिया ली। अरे 10-15 लीटर त इहो देई दूधवा, त हम आपन एही में बेचबउ करब, खियइबउ करब, दुहबउ करब। अरे हम का से का बनाई लेब कि मेहनत भले करब, बाकी केतना भाव दुलहिन कहिहैं कि नाही दीदी न दे, बाकी हम भैया के चढ़ाई बढ़ाई एहर ओहर बे भैंस लेहे हम जाब न, चाहे कुछ होइ जा। हम त सोचई पहिले लड़किया कुल चल जाए तब कहब, आ नहीं त कही फुओ बड़ी लालिच होइ गइल, अउ उहो ओहिमे झगड़ा कइ लेत कि फुआ के देबू त हमहू के दा। ऐसा भौजी के ना खूब रगड़ब। अब भैया सोचे है कि एक आध हफ्ता रहिहैं, लेकिन एक हफ्ता का चारो दिन ना बीता, चार दिन बीतत बीतत त कुकुरौछी इनके काटै लाग। हमहू जाब, हमहू जाब, रट्ट लगाए देहे बाटिन दुलहिन, हमहू जाब, हमहू जाब। बिटियन के जाते जैसे न कुकुरौछी एकदम काटै लाग। हम त सोचे रहिहैं, आई 2-4 दिन, एक आध हफ्ता, 10 दिन रहिहैं, तनी हमरा जुआन मान होए, आ ओनहू रह लेइहैं, ए बनाई खियाई, खइहैं पीहैं रहिहैं आपन, जवन बने भाई सेवा सत्कार करबै। अब नाय मानत हैं त जाए, जवन बिटिया के दे ले दे, ओनहू के धरे है उनकर हिस्सा, साड़ी धोती कपड़ा, उहे ओनहू ले लेहे जइहैं। एक जने जवन है उहाँ से फरमाइश मारत हन कि जवन हमार बहिन कहे तवन दे दू। अरे तोहार बहिन इंद्रासन का जवन है कि तारा मंगही त हम ओनही लिया के दे देबै, कि घर दुआर कहिहैं त उठाए के दे देबै। इनकर बात सुन के ना हमार जीव जरि जात है। इनही के एक ठे नोखे के बहिन बाटे, और केहू केहू बहिन नाय बाटे। जवन इनकर बहिन कहे तवन उठाए के दे दे। अरे राखी के बन्हौनी लेके चली आवत हिन। ई ना सोचतिन कि हाँ, अरे जवन हो कि ढेर नाय खवार पियार बाटेन, त एकर का मतलब है? एक पौवा मिठाई लेहे चली अइहैं, एक ठे राखी, एक पौवा मिठाई लेके अइहैं, एक ठे राखी लेके अइहैं, तो उन्हें चाहे लागे बड़का बड़का नेगई मार जवन है। बहिनी के हमरे दे दहू, दे का देब, घंटा दे देब, साड़ी देब, धोती देब, 1000-2000 नगद देब, और का देब? का दुलहिन पनपनात रहा तू हरदम? ए दीदी, हुआ जवन है कि हाँ, एक जने मिल गए रहे न, उहे दिमाग खराब कर दे रहे, नहीं बरबरात रहे है। ओ का मिल गए रहे, तोह का कह दही? ओ बहिनी लेहे रहेन हमसे पैसा, जानू, त उहे हम कहे कि बहिनी दे दे तू, तनी बर विदाई करे के बाटे लड़की पड़किन के, त कहत है बहिनी अबे बा ना है। उहे कहत है कि लेबी ना बड़ा सब मुँह बाए रहत हो, करे बिना केहू ना देखात है, जब अटकत है त लेबी दे सब मुँह बाए रहे कि हाँ, हमें बड़का बड़का मिल जाए, मार गिड़गिड़ात रहेन, मार चिल्लात रहेन, दे दे। अब हमरे मौका पे देते ना है, तो केहू के देहे का फायदा बतावा, जब मौका पे ना मिले त। हाँ, आ कहत रहे दीदी, कहू कि हम रहबै दुलहिन, एक आध हफ्ता रहबै, हमरे दू दू ठे पतोह बाटिन, करवार बाटिन, धरवार बाटिन, त तोहरा जवन है कैसन जवन है कि ऊ काटे लाग हो, ते तू कुकुरौछी काटे लाग, तू नाचे लागू, हमहू जाब, हमहू जाब, मार कुदक के मारी रही हऊ कि ये दुलहिन हो। का? जनता हो लड़का जौन रहना पोतिया पोतवा ना, हाँ। उहा दुलहिनिया फोन करे, तोहरे बिना उन्हें रहत ना है, अम्मा चली आवा। अच्छा। हम उहे लगली कहा कि चला अच्छा दुलहिन से कहा भाई जब कहिहैं तो चली आई। तब उहे कुर्रो बता रहना तब लगनी कहा, आ कहा था दुलहिन ने कि भैंसिया दुनिया पा जाला चार ठे रहनी, आ देखत ही दुइये हइन, कुल खतम कर तू का भैंसिया? का करी मारी, चार ठे रही ना बेच दे। अब दुइ ठे बाटिन, एक ठे गइया बा, एक ठे भैंस बाटे। अब अकेला केतना करबै? एक जने जिंदगी भर अरदेसे परदेस करिहैं, त हम केतना करे जब बगल करबै? एक ठे कुल हटाए दे, ओनहु हटाए देबै, एक जने रहिहैं, एक ठे पड़िया रहे। बेच बाच के हटाइब कि अकेले खटब मरब हम? माई बाबू जिनसिया कुल खतम करे जात हौ। अब माई बाबू जिनसिया ना खतम करब त कहाँ जवन हो कि हम केतना करबै? एक ठे रहे, एक ठे रहे, ओहिमे फिर बढ़त रहे, हटाइब ना त का मरबै? अरे दुलहिन, अरे रहा देलो तू, कम से कम माई बाबू के जिनासी रहा। का बेचे बेचे कैले हऊ? बेच दे, बेच दे, बेच दे, खतम हो जाए जिनसिया ही कुल। कहाँ जिनसिया खतम हो जात माई बाबू जिनासी? गइया रहे, एक ठे पड़ियवा रहे, दू ठे रहिए, फिर बच्ची बच्चा करे, बढ़बे करे, का कुल झमेले राखी, के खियाए, के करे? तब एक बात कहे दुलहिन, रिसियाबू न? कवन बात? कहत रहे न? हाँ। तो जब बेचही बेचही तू कैले हऊ, हाँ। तो रखिया बनैया भैंसिया खमाई, तो माई बाबू जिनासी रहत। रखिया बनैया तोहे दे देई? हाँ। आखिर जब कही न पाइबू, करही के मारा कहत हऊ, बेच देब, बेच देब। अरे दीदी, उ करे के मारी ना, उ ना बतावत रहे कि कर्जा होइ गया रहा एक दाँत, उहे हम कहे बेच बाच के भर देबै। आ ओही के नाते बेचवैया रहे है, करे वाली कौनो बात ना आए बाटे। अपन एहर ओहर जवन है कि बूड़े धसे करबै करबै, लेकिन जवन है कि वैसलिया बड़ा कर्जा होइ गया रहा है, जानू। त उहे हम कहे कुछ जवन है गार मुकुत होइ जाए, त यही के नाते ओके बेचे बेचे करे है कि तोहू पगलान बाटू है। ना तो हम कहली भाई दे देले होतू, हमरे जिया के नाम भा होत हमार भौजी। बड़ा आई हो मुँह बाए। राखी के बन्हाई और केहू भैंस देहे हो दीदी कि तोहई जवन हो हमही भैंस देबै हो? अरे राखी के बन्हाई एके साड़ी देत है मनई, 1000 2000 नगद देत है, और जवन हो जवन समझत दे देत है। अब कहा कि राखी के बन्हाई हाथी घोड़ा तू माँगा, बिटिया माँगे, तब तो हमार घरे दुआर उजर जाए। उ जैसे कि माई बाबू जिनसिया रहल, एक नाते कहत रहे कि खतमै कइ देतू बेच बेच, तो हम कहे कि भला नाव तो होत, तो नाव तो करती हमरे माई बाबू के जिनासी तो बचल बा। नहीं दीदी, नाराज होए वाली कवन बात बाटे? देखा भैया से पूछे, भैया कहन। का कहन है? कहने ये, हम कहे, "ये भैया, आखिर कुल भैंसिया खतम होइ जात है, माई बाबू जिनासी। हाँ। अब भैंसिया दे दत, कहाँ ले जा, हमका पड़ियवा का रहा दे, या भैंसिया कहाँ ले जो?" तो वो बड़की भैंसिया ले जाए कहना है। बड़की भैंसिया ले जाए कहना है? हाँ। ओ नदी गाड़ू करई आवत है, एको बेला कोई और पानी करत हन, है जगाड़ू? हाँ, कैसे कहेन हवन? कहि देहन तोहे ले जाए बदे, उन बड़का मालिक होइ गए ना, उनकर मलकिया उनके गाड़िया में नाई देबै हम। हो देखाला, गोबर हम काछी, गोबर हम फेंकी, कोयर हम नाई, घास हम चोली, अब देवे बदे मालिक वो होइ जात हन। अब्बे नहीं अघवाइत है, फोन लगावे ना, इनकर जियब दुश्वार कइ देब हम। बतावाला, हम जेकर कर्जा लेहे हई, ओकर देब न, भैंस बेच के हम कर्जा देवइया हई। अरे चार जौ अगवे कूदत बाटेन, इनके बहुत दानी भा बाटेन, बताइत है नहीं हम, अघवाइत है। अरे दुल्हन, काहे न तेज बिगड़ गइलू है? हमसे पूछे ना, जवन तोहे कहि देहन, बिगड़ब ना, हमसे एकदम पूछ ले चाहत रहा ना। वो कहत न कि उनकर तबीयत हरदम ना सही रहत। हमार तबीयत ना सही रहत तो ना आवत हन करे का? करे के थमही खोत, चाहे हमार तबीयत सही रहा, चाहे ना सही रहा। देखा भैया, जब कहे हन हम लेके जाब, चाहे केतनो कुछ करा, जब उठन ले, हम अपने पतोहू से कहले कि हम भैंस लेके आवत हई। भैंस लेके आवत हई? हाँ। ए दीदी, देखा, ई गलत बात हउवे, चलत है उनसे पूछब, देखी का कहत हैं। हाँ, पूछ के तब हम बताइब तोहें। हाँ, पूछ ला कि हमसे भैया कहन है। अच्छा, हाँ, तो तनी हम पूछ लेई। हाँ, हाँ, पूछ पूछ लेई। हाँ, काकी बुलाए रही ना, छोटकी बूढ़ा कहत रही ना कि बेटी तनी पठाई दू, बर विदाई करे, हम कहे ठीक हउवे, बे पठाई देत हई, घरे यहाँ लड़किन पहुँचावे थे। हाँ, जा, अच्छा, चाची बुलौले है ना? हाँ। जात ला त विदाई दे, जौन करिहे तवन लेके आई। हाँ, जा ले ले। बाद फोन कर दे, ढाला हो जाई। और ढलवा हमार आ जाई, तू तैयारी कर ले रह, लदा दे। जा, उधर पता लागे जाए, अबहीं अइबू तब ने। जा ले ले, तब ले बर विदाई, तब ले ढलवा कह देबू, मुँह बाए बाटू। तैयारी कर ले रह, आइब हम लदवा के लेके जाब। हाँ, जा, जब जाए के होए तब जाए। अरे बाप रे बाप, हो देखा एनकर, राजा खबरै ना मुसहर बन बाँट लेहेन। ई हाल देखा तनी, एनकर भैया मालिक होइ गएन, एनकर भैया कहि देही तेन हमार भैंस लेके चली जइहें। एन आए हैं राखी बान्हे, तब हमार घर लूटे आई हैं। अब्बे एनहू के बताइत है हम। झगड़ा कइले अगर न मनिहैं त हम करब का भगवान? हमरे त कुछ समझ में नाहीं आवत बाटे। फोन लगाई का? अच्छा, अपने बहिनी से पहिले पूछ लेई कि देखी जवन हो कैसे ऐसे बात बाटे, कौनो राय बुद्धि दे, जवन उ कहत तवन सही होत है। अगर कहे दे एक भाई, तब त हमें देवही के परे, नहीं कौनो बुद्धि बताए। तई चली फोन में बतियाए लेई त देखी कहत है का उ। उ जौने कहे हम उहे करब। इनके कहे के नाते हम घर दुआर उठा के दे देबै, इन्हें भैंस दे देबै। आइन हम मुँह बनाए, चोखाए, सावा तो होई। हेलो। हाँ बहिनी। हाँ बहन, पा लागी। खुश रहा बहिनी, भगवान बनाए रहा। कैसे बाटू? अरे बहन, काव कैसे बाटी, काव खुश रही। हम त लूट गए, बर्बाद होइ गए बहिनी एकदम। अरे का बा बहिनी? अरे काव बताई बहिनी, हमरे जवन बाटे न एक जने है जग्गाड़ू। हाँ। अरे, वो जवन हो लुटवावत हन, घर लुटना उआई बाटिन न। अच्छा, अच्छा। राखी बान्है। छोटकी ननदिया? बड़का, बड़का। अच्छा, बड़का आई। हाँ, बड़का बाटिन, छोटका कहाँ आवत हिन? छोटका ना आवतिन राखी बान्है। अच्छा, त का फरमाइश बा? अरे बहिन, का बताई हम, हमार त एकदम जीव जान ला के एकदम जरत बाटे, हम कौनो ओर के नाई होत बाटी। अगर एन कहतिन त मान ला ठीक रहा, लेकिन एक जने है जवन कमासूत हन, जेके करे कुछ नाई होत, ओन कहत हन, "बहिन जवन मांगे तवन दे दुहू," जानू? अरे बाप रे बाप, मन बढ़ाए के रखे हन पहले से। हाँ, कहत रहे बहिनी ने। हाँ। 2000 रुपया, एक ठे साड़ी, धोती मान ला देत रहे है। हाँ। बाकी का जाने कब बतियाई न फुसुर फसर भाई से। हाँ। भाई बहिन बतियाए लेहन त कहत रहे वैसे एक हफ्ता रहबै। हाँ। अब भैंसी के जब नाम भाई कहि देस कि हाँ, अब ले ले बहिन, त कहत हन कि नाही, आज हम जाब दुलहिन अपने घरे जाब, कुकुरौछी काटे ला। कहत हन कि हम ढाला बोलावत हई, उहे भैंसिया हमें दे दे, माई बाबू के जिनासी बाटे, जानू। अरे बहिनी, भैंसिया मांगत है ना, उनके इतनी लालच धइले, भैंस मांगे लागी। अरे उनके त इतनी लालच बा, काउ पाई काउ उठाए ले जाई। पहली बात त हमार ई जिउवा जरत हो, हमरे एक जने जवन बाटेन, जवन हो कि दहिजरू क पूत जवन बाटेन, उनके हमसे पूछे के चाहत रहा कि हाँ, भैंसिया बहिन के देइ जाए कि ना देइ जाए। हाँ, त खटइ बदे खटी मरी हम, मालिक कौन होइ जाए उहाँ से। अब जानू, हमार जीव इतना जरत बा, हमार एक्कौ अक्किल काम नाय करत बाटे। त हम कहे बहिन से पूछ लेई, देखी बहिन का कहत हिन। आ जनतइ हऊ बहिन, जब महतारी जियत रही त माई बिटिया मिलके केतनी निर्गत करत हन कुल हलिया। कुल जनता है बहिनी, उ तो जरा नदी के आरे पार घर रहा रख के उतार देत रहन मनई, भैया बच्चा कह देत रहू, चली आवत रहू हमरे घरे, एक पार चली आवत रहू। नहीं इतनी निर्गत उन्हन करत रहन, लम्बे रही त पहुँचू न पहुँचू हमरो किहाँ। तो उहै बतिया बहिनी न, मारे झोटा उपार उपार माई बिटिया दुनो जनी खाना न दे, खाए न दे, कई कई उपवास करे, भाग भाग तोहरी किहाँ जाई। हाँ, आज भैंस दूहू जिन, चाहे जवन होई, निकुरा दहिर से मर जाए, भैंस होई जिन दूहू देखा। न देई बहिन? नहीं, नहीं, एक पौवा मिठाई ले चली आई है, 10 रुपये के राखी ले आई है, बांध के जवन हुए कि भैंस ले चली आई है, भैंस थिमाई देबू लगेन, भैंस जवन है परिया भी साथ साथ चली जाए। अरे बहिनी, कुल त कुल 1 लाख क धन बाटे, 1 लाख ओकर दाम लगा रहा जानू। हाँ, दाम लगा रहा, बतावा, 1 लाख रुपया, 1500 खर्चा करके 1 लाख रुपया ले लेंगे। उहै बतिया तबै त और हमार जियरा जरत बाटे। हलुकार फलुकार रहा त भला कहित कि हाँ, चला जौन है कि बा अड़िया पड़िया ले ले, लेकिन उन लंबा हाथ मारत हैं जानू। हाँ, लंबा हाथ मारत हैं, इहो ना कि बड़ा सहूर गुण बनाए के रहिन है, जब ले रहत रहिन है, निकुरा चना चबवावत रहिन, बड़ा निक सहूर बा उनकर भैंस लेवे लायक। अरे बहिनी, उहै त कहत है, कुल हलिया जनते हऊ, जवन नैहरो साड़ी लुग्गा मिले, जवन तू सब देत रहे, उहै चोराई ले जाए, उहै उठाए ले जाए, ना पहिरे दे, छोर छीन ले। आज कैसे मना बढ़े के उठाए के दे देई? नहीं, नहीं, चाहे जवन आप, चाहे जवन छोहाए छुछुआए, भैंस गोरू जिन दू, अपन देखा लड़किया बच्चा। तोरा तो लड़किया बच्चा खवार बाटन, चार लड़किया है। तो उहै बतिया बहिनी, अब खाए पिए, बेचब बिकिने तो कौनो और काम करबै? बेचबू बिकुनबू, जबले मन करे लगन भैंस सब बेच देबू, तो आजकल एक लाख के भैंस जात है ना, दामो लगा रहा है, ये ना कि ठाट बाट हुए। तो उहै हम कहे कि अब बहिन से पूछ लेबै, भले मन कह दे हन, उनकर बात मानब ना, नहीं हम तो एकदम लुटाई जाबै। बहिन से का करे के बा? घर तो तोहे चलावे के बा, बिहान तो जौन हुए कि लूट के चली गई हुअन। उहै बतिया, उनकर बतिया यही के मारे नाय मानत है। तब तक ताश जुआ खेलत रहन, जौन माई बहिन कहाँ तवन करत रहन, कह कह मरवावत पिटवावत रहिन है, जानू। कह कह चढ़ाई बढ़ाई दे, खुल जाए, मारे पीटे लागे। हाँ, तो आज कैसे मुँह बाए हैं, दे देबै या नहीं हम? अरे हम मान सम्मान करीत है कि चला ननद बाटिन, आए गए जवन हो, उनकर सब कोतना हक पत बनत है, साड़ी हो, कपड़ा हो, पाहुर हो, पुरिया, बर बिदाई, उतना कुल हलियत बहिन जनते हो। आज कैसे उन्हें उठा के दे देई भैंसिया हम? नाई बहिनी, भैंस दूहू जिन, कतई जिन दूहू, चाहे झगड़ा कइ चली जाए, चाहे रिसिया चली जाए, चाहे जिन आवे, नाई अइहे, जिन अइहे, अपने घरे रहिहे, लेकिन भैंस दूहू जिन तू कतई। चल ठीक है बहिन, भले के बताई दूहू। अगर अब कहतू न त हम तोहार बात मानी, जवन अब ना कहत हो तो न देबो, नहीं हम एकदम न देब, चाहे जवन करें, चाहे फूल के जाए, चाहे झगड़ा कइ के जाए, चाहे जवन मन तवन कइ के जाए। चल बहिन ठीक बाटे, अच्छा रखत है, आवत है, हाँ? नहीं दे देबे हम 1 लाख के भैंस, अपन धन ही कुल उठा के दे देई। आई हम मुँह बाए चोखा है। दुलहिन भैंसिया दे दे, भैंसिया दे दे, माई के जिनासी है, बाऊ के जिनासी है, गई बड़ी। ए दुलहिन, ओर से बिदैया होइ गइल, ढलवो आइ गेल ह। तो लादवा दे, चल भैंसिया। ढलवा आइ गया? हाँ। के कहे ढलवा बोलावे के? अरे हम तो कह गए नहीं कि हम ढलवा बोलाए थे ला। कह गऊ हत, हमहू कहे पूछब तब ना। देखा दीदी, हमरा सुन ले, ढलवा बोलावा चाहे टरकिया बोलावा, हम भैंस दीदी न देब त न देब, बताई देत। भैया तो कहे रहन हम लेके जाब। भैया कहाँ चाहे भौजी कहाँ, भैया ना मालिक हन, घरे हम खियावत पियावत है। जब ले हम लेब ना तब ले जा छोड़ब ना, हम अपने माई बाबू का जबरी ले लेबू तू, हम ना देबै त? कुल तो भाई तू बेच ना लू, एक ना मांगे, अब इहे एक माई बाबू कम से जिनसिया दे दा। इहे भाई तोहरे आँखी गाड़ी बाटे, एक्कै बाटे। हम देबो अब ना, बताई देत हई। कुल तबेला साफ कइ ना लू। हाँ, तबेला साफ कइ ना आए। बेचे बेचे कइले हुआ। देखा, हम देब ना, बताई देत हई भैंस। तोहरे हिम्मत हो, तू छोड़ के देखावा, ढाला बोलाए हऊ त। छोड़ के ना आए, हम लेके जाब। कैसे लेके जाबू? भले लेके जाब। हाँ, ये ले जाए। देबू तू, काहे हम ना देब, हम भैंस ना देब, हमारे 1 लाख का धन बाटे, जानू कि नहीं? अरे 2-4 हजार वाली बात रहत, हम उठा के दे देत अपने मन से, लेकिन तू हमार जमा पूंजी खाया है, तो हम ना देब, बताई देत हई। बेचे बेचे कइले हऊ, कर सकते ना हऊ, तो हमके हम ले कई खियाई। बेचे बेचे करे पैसा न पाई, तो का तू पैसा देबू का हमें? दे दे 1 लाख, ले जा। बतियात हइन है, हम ना देब भैंस, बताइ देत हई। 1 लाख दे रहा तो है रहलू का? हाँ, तो फ्री में देख रहा तो है का? हमारा भैंस ना, हम कबो भैंस ना रखत, हम कहीं घेरे चल के रख ले भैंस। देखा दीदी, हम भैंस ना देब, नाराज हुआ चाहे खुश हुआ, बताइ देत हई है। हाँ। ना देबू? नहीं, ना देब। दे दे तू काहे न भैंस? कहत हई ना देब दीदी ना। भैंस ले जा हइन। दूसर कुछ मांगे हो तो भला दे देइत। तू जमवा मांग लहू है। जमवा मांग ले है, तोहर करेजवा मतलब भक से बर गए। बर ना जाए। अब कतौ से आवत रहे, घरे से आए, तो हमरा वही माई के याद आ, हमार माई बाबू जियले रहे ना, ओकर याद आवत रहा। अब बतावा, वो बेच देबू, हम के के देख के संतोष करब? भैंसिया देख के संतोष करत हो? त और का? देख के संतोष करत रहे, हमारा माई बाबूजी ना सी, उहो खतम करत हो, मांगत है, उहो ना देत, ना देबू? नाही, ना देब दीदी, भैंस। भैया कहे हन, मैं भाई दा। भैया कहे चाहे भौजी कहे, हम देखा ना देब, बताइ देत हई। ना देबू तो हम तोहर कुछ ना लेब, ना साड़ी लेब, ना पैसा लेब, ना कौड़ी लेब, हम जात है, कबो अइबो ना करब। हाँ जी ना, जा, ना जिन ले साड़ी कपड़ा, उहो हमार बची जाए, जा। ठीक, हम जात है ना। हाँ, जा, जा। लेइहैं त जमई पूजी लेइहैं, नहीं साड़ी कपड़ा ना लेइहैं। आइन बतिया, एन भैंस उठाइहैं, एन भैंस पौतिन त औतिन, और भैंस ना पइहैं त ना अइहैं। जा जी ना उ, आए हैं लूटे। एक साड़ी 2000 रुपया एने कम लाग बाटे, भैंस लेइहैं। जा फुलकी जात हो त हमार का जात बाटे, हमार कुछ ना कुछ बचबे करे। बतिया आइन है। खाए भाऊ हो, के फोन लगाई देस? एने पता चल गई का इनके बहिनी के हम नहीं कर दे है, फोन लगाई देहन जवन दन्न भरे में। हेलो। हेलो। हाँ। बहिन गइन रे? हाँ, गइन त बहिन, बहिन की निकलिन है। अच्छा, तब ले गए ने जौन कहिन ना? काउ ले जाइए हो? खाक ले जाइए का? तोहरे कहे के नाते हम घर दुआर उठाइ के दे देब बहिन के तोहरे। गई तोहर बहिन छनछना रिसियाइ के। साड़ी लुग्गा कुछ ना लेन, पैसा कौड़ी कुछ ना लेन। कहा हम भैंस न लेबै दीदी, भैंस न लेबै भौजी देबै त हम कुछ न लेबै देबै। करे भैंस ना देत है? नाही, हम भैंस ना दे है। काहे के? काहे के देई? हैं? काहे के देई? मलिकाना तोर चली? हैं? खटत है भैंस, मलिकाना के करे? ए बे, मनई नाई जो, बेइज्जती जिन कराओ, बहिन के लिया आओ, अब भैंस दे, जवन मांगे ओके कुल दे। अरे त सोच पहिले, बहिन वैसे चल जाई? का करी बहिन वैसे चल जाई? बहिन 1 लाख के जमोई मांग लेत हन, बहिन के उठा के दे देई? कुछ भी मांग ले, बहिन हो ना। बहिन हो ना? हाँ, कुछ भी मांग ले, घर मांग ले, दुआर मांग ले, दे देई बहिन के। अरे देख, बेइज्जती जिन करा, बहिन जात होई, ओके बोलाए के, भैंस का उन बहुत बड़ी चीज हो का रे? तोहर कहे का मतलब है? काहे के मतलब ई है कि भैंस मांगे से भैंस ओके दे दे, झगड़ा जिन कर। काहे के दे दे बतावा? करे काहे न दे देवे? आवत हो राखी बांधे, कौनो भी काम परत हो, आवत हो दौड़ के बहिन, हैं? न दे देवे? भैंस कौन बड़ी चीज है, 1 लाख, 1 लाख कैले है। तोरे कहे के मारे उठा के दाने से दे देई हम। देख, काहे के मारे तोके खुदे सोचे के चाही, हैं? अपने समय सोच, हैं? तै का का लियावत रहे? हम तो कुल लियावत रहे, काउ ना लिया है। तो उहे सोच, बहिन बहुत बड़े घरे के नाई बा। समझत है, समय आपन सोच, बहिन के बुलाओ, दे ना। कबाड़ जिन फान। हमार तो माई दे रही है, कौनो हमार भौजी दे रही है। तो भौजी माई में अंतर होला का? ऐसे में तू ही माई हो कि भौजी माई है? हम माई है, हम भौजी है। आज भौजी हऊ त यहाँ के हऊ? माई जियत हईन? नाही, माई ना जियत हईन। तब माई ना जियत हईन, तब तू ही माई हऊ कि भौजी माई, कौन का अंतर हऊ? देख, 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 बुला, न, तू न जा, जाए ना पावन, जल्दी बुला। तब का करी, दे देई? हाँ, दे दे। देख, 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 कहाँ गई न, बरुआ छीन के जाए। चला ठीक हउए। कहत रही इन्हें दे देबू जवन तोहार नाम करब, गुन गाइब, हे हाउ। तब कुल नामे करिहे ना। अरे जाए ओकरे घरा, तो कुल नामे करिहे ना। अगले बगले वाले कहिहे, ओकरे घरों वाले कहिहे कि भैंस आइल हो, भैंस आइल हो, उनके नैहरे से भैंस आइल हो। आए, कहिहे तो माई हो नाई, भैवा देहे से नामे होई ने। सही कहत ह बिट्टी के पापा, हमारे जवन हो गलत सोच रही है, जैसे हमार भैया भौजी हमार माई देहेस भैंसिया। समझ जिन गवाओ जल्दी, जो, जो, जो। भैंसिया माई देहेस त हमहू कही तक हमरे नैहरे खाओ, नैहरे खाओ, वैसे दीदियो कहिहे ना। हाँ, तब बहुत तोरे ना समझ में आल तनी भर, कुल चीज हमरे आवल। हम त बड़ा घमंड करी, तोहू के झटक देई थक, हमरे नैहरे के बाटे, हे ई हऊ हाऊ, हमरे नैहरे के चीज बाटे, वैसे दीदियो कहिहे ने। हाँ, तब कहिहे, कहबे करिहे। चलो, अच्छा, ठीक हउवे, देखी दीदी, अब वहाँ गई हुई, काकी के लगा हुई है, गोड़ ओड़ धरत, जात है लिया के जवन हो के कह देबे ले जा। हाँ, हाँ, जल्दी से जो, जो, हम दुनिया भरे के ना हे दीदी, हे।